भौकाली काका, ओ भौकाली काका। क्या हो? काका। क्या बात है? हाँ? काका पाए लगे। जय होय, जय होय, जय होय। कहाँ हो? ले अब फटफटिया तू घूमत ह। काका, बारात कहे आयन है। हाँ, बारात कराऊ, हमरे यहाँ छोट भाई बियाह है। ओहो, बारात कहत घूमत हो, वहाँ फटफटिया लिए। अरे काका, एह मेर के ना कहो आप। तू पैदल नहीं चल पावत हो, तोरे गोड़े में का होई गा है दादा? बड़ा उम्मीद कइ के आयन है, और हमरे पिताजी कई बार हमसे कहेनी कि जाए के उनसे निवेदन कइ के आऊ और हर हाल में कह दू कि बारात करावें। कहाँ जाए के बारात? हाँ? बारात जाए कहाँ है, बताइयो कुछ? पूरा बाजार चले के बा, पूरा बाजार। कमाए धमाए कभी करो, रोजी रोजगार के जुगाड़ नहीं भा, बियाह पहिलन के लिए था। हाँ? आपन बियाह किहो तू, अब अपने भाई उठान दिहो, तू कुछ करते नहीं हो, और जेका ठाने हो ते का करत है? वो तो खाली लुक्की बिल्ली करत है, इधर से उधर, उधर से इधर, यहाँ करत है गाँव। अरे कौनो लायक हो जा, कौनो धंधा रोजगार करे लगता तब ठनते बियाह। बहुत बियाह है दादा, तू अतरा लोभी हो। ओहो, अच्छा, कैसे चलबो, कैसे ले चलबो बारात, कैसे लेके चलबो भाई? गाँव मनई कहाँ निकरे हो है, कुछ साधन किया हो? एक दुल्हा वाली गाड़ी है, ओकरे बाद में चार पाँच ठो बोलेरो है, एक ठो बस है। ओहो, दुल्हा के गाड़ी अलग ही, बोलेरो बुक है, बस बुक है, पूरा जवार के मनई ले जाबे हो बरतिहा। यह मेर के ना कहो काका, शोभा नहीं देता, आप यह मेर के कहे लागत है। असा तोरे अटै लाख बड़ा साधन बुक कराया हो। पार साल तोरे बियाह जब तोहार ठना रहा दादा, आधे बरतिया पैंट बूसट झारे, क्रीम पाउडर लगा ठान रह गया और साधन नहीं दे पाए तोरे बाप। अब तू बतावत है, तू बतावत है बोलेरो बुक है। तब के बात कुछ और रही, हैं? तब के बात और कुछ रही काका, अब के बात कुछ और रही। तू हमसे आवा बहकत है, बस बुक है। आधे मनई ठाड़ रह गए। हाँ, फिर कपड़ा उतार उतार अपने घरे वल्ले आए। जुगाड़ नहीं लाग कि बारात ले जाए पावे। अब ऐसा तू आए हो हमरा सामने, सीमित मनई कहो, उतरे मनई कहो, जतरा तोरा साधन जुटाए पायो। जाओ कहो तू फर्जी मनई बुलायो, तो एका जान लियो। और सबके बात नहीं कहते, लेकिन जब कहूँ भौकाली का कपड़ा पहरे बाद कपड़ा उतारे के पड़ा, तो एका जान लियो। घर भर नंगे रहबो, कपड़ा पहरे के नौबत ना आई। जौन कमी रही होई, तब रही होई। अब आपके आशीर्वाद से, हाँ, अब ठीक ठाक है, सब स्थिति ठीक ही। तिलकिया में पूछ के तू हमका अगुवाए हो, अब हमका बराती ले चलबो तू। पिताजी का कहना है कि वो भौकाली भाई जब आए जइहैं और वो जस बतइहैं, तब सबका बैठावा जाई। वो जस कहिहैं, जौन गाड़ी आगे पीछे कइ के और निकारे के, बस एका जान ली। और समय से पहुँच जावा जाए काका, यहो बात ही। हुआँ वो लोग कहे हैं कि अगर 7, 7:30 बजे के बाद बारात आई, तो पानी पिए के ना देबे। ए, बाप तोरे निवेदन कीनी, हाथ जोड़ीनी। हाँ, राजा बना दिया हो तू, तोरे द्वारा पर हम पहुँच जाई तो। और एक बात और बताई दी, खाना हियाँ खाओ ना, खाए के तब चले। अच्छा, यह व्यवस्था किया हो? जब मनई हियाँ चाड़ के खा लिया है, तो हुआँ का खाई? अरे काका हमार, तू यह सब कहबो, यह सब कह के समय बर्बाद करबो? हम तो कही थे कि आपन तैयारी करो चले और द्वारे पर दुई कौर भोजन लियो ना, बहुत कुछ खाओ तो दाल चावल बरिया खाई लियो और गाड़ी पे बैठो, गाड़ी लेके निकला जाए। ठीक है दादा, खवाए खवाए ले चलो, रास्ता भर पलटी करे होता है। एक एक जोड़ी कपड़ा कह दो मैंने धइ लिया है, क्योंकि रास्ता में कपड़ा पक्का है खराब हो जाई। दादा, हियाँ से निकलिए वजीरगंज, नवाबगंज, वह कटरा, शिवदयालगंज, ओकरे बाद फिर अयोध्या, फिर मया बाजार। ओहो, मया बाजार, पूरा बाजार, चलो टहरा लो सबका। तो जौन मन हो तौन कहो, ठीक है, बस समय से द्वारे पाए जाओ, हम जाइत है, जाई और सबका कह दे। जाओ, जाओ, कहो जाओ, हम आइत है। हाँ, जाओ, लिहे फटफटिया घूमो। ओहो, ये देखो, ये फटफटिया से बारात कहत है। होई जाए बियाह, नहीं परे रहते वैसे तू दादा, कोई पुछत्तर रहा तू का सबका। हाँ, जाओ। अरे दादा, पहुड़े न जाओ भैया, क्या का मारा था? तू मुँह बनावा था, लड़का सताए जाए था, हाँ? यही तू का? सताए जाओ अब भाई साहब, भैया ने, ये आओ, ये आओ, ये आओ, ओ हमार, कहाँ रहे हो? लाओ, चुम्मा दे दियो तो। अरे, अरे, भैया ने, ये बताओ, काका कौआ कौन में बोलता है? कौन में बोल? हाँ, और वो मुरैला भैया, पीकाक, मुरैला कौन में बोलता? बा। अरे, अरे, सरऊ जान नहीं पावत हो। ये क्या हुआ है? ये दद्दा हुआ है। हाँ भैया, ये दद्दा हुआ है। कवन में आए है? इनका लिहे बा चोटाइ जाए लड़िका, सबे हुआँ अंदर पहुड़ी है। हाँ, रात भर ड्यूटी दिया थी, सब पहुड़ी है। लड़िका हियाँ खेलत है, चोटाइ जाए। ए भैया, जाओ तो, हाँ, जाओ तो अपने उनका बुलाए लाओ, दादी का बुलाए लाओ, जाओ, अम्मा का बुलाए लाओ तो बच्चा, जाओ, बुला लाओ अम्मा। उठा, उठा, तू ले जाओ डब्बा ठीक से धरा। जाओ, जाओ। हाँ। भैया बुला लाओ, बुला लाओ। आओ धीरे धीरे आओ। का कहीं? हाँ? तू पहुड़बाओ? अरे, कोई देखैया नहीं है। अभी हटका है, कहा था हम। अम्मा कहाँ गई? कहाँ है? चली गई? गई? हाँ। ओ भैया, बड़ा अक्का होइ गई हो, दुख कट जाई भैया। हाँ, घूम घुमाए के हमरे लगे रहा था तू। हाँ, दुपहरिया नेवार थी। वाह, बगले ठना। का करऊँ है दादा, लड़िका छोड़े हैं, यह लूक चलता है, हवा चलत ही। अब लड़िका चोटाइ जाए, मुँह बनाए बनाए, हाँ, पहुड़ी रहे। भैया रे, गोहराव अम्मा का कस के गोहराव जोर से। वाह हुआँ गोहराव, वाह हुआँ गोहराव। लड़िका गोहरावत है, गई हूँ। फिर से गोहराव। हाँ, ना बोली है। जाओ पानी लाओ बप्पा घर से, जाओ। अबहीं तक नहीं उठी। हाय दादा हो, थकी हुई है। नेवता करत ही, बलउआ बहुत करत ही। हाँ, ले आओ भैया पानी। ओ उदित, देखे रहो लड़कवा जो कहूँ गिरा। ये आओ। का पप्पा? ये आओ, ये आओ। हाँ। कहाँ है महतारी तोहरे आजी? सोवत ही। सोवाई बिन कहे नहीं महाराज। हाँ। आँख ना खुलाई इनके। लड़का अब चोटाइ जाए। ई बताओ, तू दौड़ावत हो? तू दौड़ावत हो? तू बड़ मम्मी कहीं ना देखे रहो। देखे, यह मेर देखा जाता, जौन मेर तू देखा था। समझाए बुझाए के रखो, ना घूमो ना घुमाओ। अब ऐसे गोल गोल घुमावत रहो, चोटाइ जाए लड़का, दाँत टूट जाए, अस्पताल लेके तू जाइए तो तोरा बाप, रुपया तो हमरे लागी। तंग ना करो, नीक नीक रहो। सुबेरे से कई चक्कर किताब उठायो, पढ़े हो? हाँ? पढ़े हो? पढ़े हो, नहीं पढ़े हो? हाँ? यही का? चुप हो जाओ, किताब उठाओ, पढ़ो। चलो, यह लगे नहीं करो। अरे, यह देखो, इतना बड़ा लड़िका, यह देखो, कम से कम गिलास लेके तो आवा। नहीं पानी चलाए पाइस, गिलास लेके आओ, हिम्मत तो किहो हमार पूत। ए भैया, बप्पा कौन मेर चलता बता दो तो, कौन मेर चलता बप्पा? अरे, अरे, हमार भैया, आओ, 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 हमार पुत्तू, आओ, आओ। अम्मा कौन मेर चलती भैया? अम्मा यह मेर चलती। अरे, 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 आओ, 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 पूत। अरे हमार भैया, खूब जुग जुग जियो बच्चा, खूब जुग जुग जियो।